का बनवारी बेटवा, यहीं बैठा हयो? ए, तुहका हम घरा हेर के चला आयन बेटवा, देखानेउ ना है। का है छेदी काका, काहे ताई घरा हेरत रहा है? जानत है हम तो आइ के यहीं बैठा है सुबेरवई से, काहे घरा हेरत रहा है? ए बनवारी बेटवा, कहे बेटवा बहुत बारिश होत बाटे, और वो छतवा आपन दई देत्या, तो चला जाइत बेटवा, उहे खेतवा देख आइत, नात कौनो पनिया कटाई दे, तो हमरे खेतवा कुल पनिया निकर जाए, और छतवा दई देव बनवारी बेटवा। हाँ, एक ठो हमहू के दई दिहो भइया, तब एक छाता हमहू के दई दिहो भइया, तोहरे देखे है चार पाँच छाता रखे हयो, एक ठो छेदी काका का, एक ठो हम्मे दई दिहो। छाता लइके आ है, दोसर का बटनी बाटे ताई का? हमरे ना कहूँ जाए आवे के बा, तोहे लोग का हम छाता दई देई। जेका देखो सब माँगे पहुँच जात है, केहू की ना लागत कि उन्हों के काम होए, सबका हम छाता दई दी। हमरे तीन ठो छाता बा, बस चली हमरे लोग वैसे घूमी, कहूँ जाए के पड़ गया वैसे जाई। अरे बनवारी बेटवा, इतना गुस्सा ना करो बेटवा। अब्बे जौन बा खेतवा में से आए छतवा दई ना देबे, का तहार छतवा धरे रहब का? ओका का करब हम धई के? उहे खेतवा में जात हई, वो पनिया देख आई बेटवा, अब्बे कौनो कटाई लेइहें। छेदी काका, छतवा देख बात ना रहा है कि छतवा दइन देत, लेकिन अब हमसे ना पइब्या छतवा। अब हम तो हमियाए लेब, अब उनका कहूँ जाए के होए तो कहिया तो हमियाए के चला आयो, अब नहीं से माँगो, अब नहीं मना कहे तो देइहें। छेदी काका, छेदी काका, चला भौजी से माँगी जाए, भौजी दई देइहें, भौजी नहीं करती ना। ई बनवरिया या सार ई देत ना, या आपन चीज जनबे करत हो। कहूँ ये और देहे बा कुछु कि आजे दई दे। अबहीं देखे हो के दिन गाड़ी माँगत रहा है, गड़िया ना दिहिस है, ई सार देत ओत ना। अरे तो हम्मे ना जनते, हमहू कुछ हई, उनके गड़िया वही दिनवा ना देहें त कहाँ गड़िया चलबे कीन है। आए रतिया के उनके हवैया कुल खोल दे, हवैया खोल के तो को उनके जौन बा का कहे है कि ट्यूबिया काट दे, काट के चला गए। आ जब गाड़ी सुबेरे देखत हैं त गाड़ी पंचर, लइके गए ट्यूब जुड़वाएन, दई दिहे होतेन त का होई जात? अरे छेदी काका, तू इतना जुगाड़ी निकरे, हम ना जानत रहे तू इतना जुगाड़ी है छेदी काका। आज तो जाने तोहरे इतना जुगाड़ बाटे। अबहिन हम्मे का जानत है बेटवा, का जानत हम कितना जुगाड़ी है। अरे हम अपने जवानी में केहू के रस्ता ना चलई दियत रहे, अब का करी, बुढ़ापा आई गया, अब चाहे जे जवन बोल ले बच्चा। छेदी काका, एका ताई तू गम ना करो, अगर छतवा ना देइहें ना, तो जब भौजी से माँगब, भौजी ना देइहें तो का करबे, हम रतिया के चोराए ले जाब इनका छतवा। हम देखे है जहाँ धरे रहत है सार, कुल देखे है, रतिया के आए उठाए के लइके चला जाब। अरे ना देबो बच्चा, हम जात हई, रहई देव, जात हई भीजत की जाब। का तोरे छतवा से सब दिन जाब का? हमरे अब की धान पिसान होई जाए, हमहू आपन छाता खरीद लेब बेच के। अब की होई जाए तनकी तिहैया नीकई देखात ब्या। तो जाओ तोहरे लोग जात है, हमहू चलत हई फोन बतिया, बड़ा जरूरी एक ठो फोन आवत बा, बतियाई लेई। हे छेदी काका हे, तनी ऐसे घूम लो हमरी ओरिया, अहीं खड़ा होइके सुनो सार कैसे बतियाए, सुनो तो चल के भौजी से बताइत है। सही कहत है या सही? अरे ये कहत रहे गिफ्टवा उफ्टवा लाइके रखे है, कहाँ मिलबू? मिलतू तोका थम्हाई देत, गिफ्टवा लइके चली जाती हो। अरे बहुत मेहनत से लाइके रखे है, बहुत मेहनत से सबके चोरी चोरी में ला है, केहू के पता ना बा। आय, तुहें पता रहन है कि आज हमार जन्मदिन है, तू जानत रहो है? अरे, हम ना जानत रहे कि बनवारी तू जानत है हमार जन्मदिन है। ए, आवत हैं, आवत हैं, कहाँ है यो? हम तो यहीं बैठा हैं, आ यहीं जौन बाटे ओथुअक लगा, जहाँ ये वो जलत बाटे, यहीं बैठा हैं, अपने बहरवा ही मतलब आए के बैठा हैं बरामदवा में। आ चली जाओ, जल्दी से दई देई, ना तो कहूँ मोटकी देख ले ना, जहाँ तू भन्नी भद्रा उतार ले, कहे के कताई गिफ्ट लेके आए है यो। आवत हई, आवत हई, रखे रहो। अरे पहुँचत हई, तनी 2 मिनट रखो ना। जल्दी से आओ और देर ना केहू, जानत होबे केहू देख दाख ले बस। ठीक बा, ठीक बा, आवत हई। और बनवारी बताओ, ठीक ठाक हयो? अरे हम तो एकदम ठीक है ठाक हएन, हम तो एकदम ठीक ठाक हएन एकदम। तू कैसे हऊ, अपने जियरा क हाल चाल बताओ। अरे हम्मे कुछ होत ओत ना, बस वही मोटकी से जलन रहत है, जानत हू। ए मोटकी मारे रहत, हमरे जियरा क लाग रहत दिना रतिया, अब वही से जलन हम्मे रहत है। का जनी कहाँ से बैठाई रही हमरे नसीब में आई के। तोहरे साथे बियाह भा होत, हम कितना खुश रहित। दहिजरू क पुतऊ, ये खुश रहते। ये देखा अपने माई से कैसे चुप्पे चुप्पे बतियात हैं, बम बतिवाइत है। रखा तब जल्दी से आऊ, जल्दी से, हाँ, ना त कहूँ से आई जाए। जानत हू कितनी बड़ी चुड़ैल बाटे, ओका देखे हमरे डर लागत है। हाँ, जल्दी से आऊ। आवत हैं, आवत हैं भगवती काटू, निबहू गाड़ू, आवत हैं, रहि जा, तोर पता लेत हैं हम अब्बा, जौन तू चोरी चोरी बतियात हयो ना। अरे भइया लोग, मोटकी तो आइके सुन लीस, अब कइसे हम बची? तोहरेन लोग हमें उपाय बताइ देव भइया। अई तो कुल सुन लेहे होए, का जनी कब से हमरे पिछवा खड़ी रही। ए हमार निगहिये न परा क अगवा पिछवा लख ले, बतियात चला गए। दहिजरू के पुतऊ, अपने माई के बलाए बलाए तू मिलात है, मिलात है, वो माई ताई गिफ्ट लाए के धरे है खरीद खरीद, तोहर कमहिया यहीं जात बाटे। नदिया गाड़ू, तोहर कमहिया यहीं जाए चुलपतनू, चुलपतनू तोहर कमहिया हम देखत हई, तोको काबे कमाई ना होत बे 1 रुपया का। सुने है ये कुल बात ना, अब हमरे दिल में भुलाए थोड़ी न। आजे बतावत हन हम तोहका अब्बे, बतावत हन, देखत हन कवन माई आवत ही, आवे तो बताई, आज ओनहु का हम अब्बे न छोड़ी। अरे कहाँ के आवत बारे, तैका देखे से झूठे सुनावत रहे कि फुरे, तैका हम देखत ना रहे, पिछवा खड़ी रहे है, हम तो झूठे से सुनावत रहे फोनवा लइके। दहिजरऊ के पुतऊ, तू झूठे सुनावत रहा निमहुर गाड़ू, झूठे सुनावत रहा त गिफ्टवा केका ताई ला हया हो, केका ताई ला हया? अपने माई के ताई ला हया, हम्मे ताई? आज तक केतना दिन बियाह गवन भए बा, हमहू कहियो लाइके कौनो चीज देहे हयो? अरे हे झिनकुआ क अम्मा हे, तुहिन ताई ला हई, तोर बिहान जन्मदिन है ना, हम तो देखे रहे, आज सपना देखे सोवत रहे, बिहान तोहार जन्मदिन या। हम कहे हमसे बतौबो ना कि इनके जन्मदिन या, अलावा हम गिफ्ट लइके चलत हई, आ होए तो बतइबे करिहें। आ हे मस्का लगावे, मस्का लगावे आ हया हो चुलपतनू। लाए लाए अपने माई के ताई देखो मस्का लगावत हया। हमार जन्मदिन तोहरे ख्याल रहत, कहियो और हमार जन्मदिन मनाए हया ना। आज हमें 10 साल आवत जात होई गए, उतना बड़ा तो हमार बेटवा होई गया, आज हमार जन्मदिन मनावत हैं। छेदी काका, छेदी काका, सुनत हयो? मजा आइ गे मजा। अरे सारे नहीं के छाता ना देहे रहेन है, बहुत बढ़िया भवा, छाता ना देहेन माँगे है। हाँ, सुनत हई सुखवा, सुनत हई, हमहू के मजा आवत बाटे। ए, भले सारे खोत बा इसे, भले। कौन तोहसे बतियात बतइबे? कौन या जौन तोहसे बतियात, कहाँ के या बतावा तो? ओके घरा आज जाए के हम उजार पुजारी आई, बतावा तू कहाँ के या? और रहे तो हमरे सामने देखी। अरे कौनो न होए, तोहरे झूठे बहम होई जात बहम। तू तंची कुछ सुन लेबू, तोहरे इतना बहम होई जाए। ताई ला हई डार्लिंग, तुहिन ताई। ए, तू हमार सोना हऊ, तोका ताई न लाई, दूसरे के ताई लाई। तोसे हम बहुत प्यार करीत है। अरे हम जानित ना निमहुर काटू, तोहका हम जानित ना तू कैसे हया। मैं कुल पता बाटे, तू काव कह सकत हो, काव ना कह सकते हो। आज से हम ना आवत जात हई, तोहका ना जानत हई। अब भैया भाग लेव, भाग लेव, ना तो अब ना, अब जानत है, अब इज्जत बचे उचे के ना बा, अब इनसे जितना जल्दी भागो वही ठीक बा। कहाँ चल पड़े हो, कहाँ चल पड़े हो? तू तो बड़ा दूध को धोया है, तो कहाँ चल पड़ा? अरे जात है, तनी काम रहा है के, बहुत इमरजेंसी में जात है, आवत है। देखत जा भैया लोग, ई वीडियो तो लोग के देखे ताई, मनोरंजन ताई बना बा। और वीडियो सब जने देख के लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दिहा। धन्यवाद।